आय मोर भौजी, जवन मुकुर धुम, जवन मार, जवन मार। देवर भौजाई मिलके मार कूटे डारत रहे। हमरे त सिहरन लागत रही, अंगनवा में देखत रहन छत पर चढ़ के। हमका देखी हमार पूत भतार गरियावे लागी। हम झट्टे भाग गएन। बहुत बजिंदा मेहरारू है, हम तुहे बतावत ही। अतनी हरहट मेहरारू हम देखे नाहीं यही दुनिया संसार में। हमार तो देह जरि गए सुन के बच्ची। और हम बताई साफ बात, हम यस ना जाबे। हमरे घरे तक बस खबर आ जाए, ओकरे बाद देखा इनका देवर भौजाई कैसे चढ़ के काड़ी थे। वाह बहिनी, जानो घर छोड़ के जाती बा, देखी का भा। का होइगा बहिनी ललका, कहाँ जाती है रोवत रोवत? आय मोर भौजी, एतना मार खाए के बाद कोई घर मा रहे? बहुत अन्यायी यहाँ दोनों। अरे दीदी, हम जात ही अपने घरे, हम यह गाँव में न रह पउबे इनके घरे। जब देखा जब हमें बहुत मारत गरियावत है। हम सब समझत ही, वही घुंघटाही के सारी माया आय। एके माया तो हम निकारब, तू चिंता ना करा। एका बिना सुधारे हमरे अब चैन नाई बाय, जानियो। तू चला हमरे घर का, गाँव में ना जायु। ससुरे से कबो रिसियाए के नैहरे ना जाए के चाही सामान लइके, एका जान लियो। हुआँ हँसी के पात्र बनबू बाद मा। अबे तू चला, तोहार दीदी जिंदा हमार बियाह करावा है ना, इनका तो हम देवर भौजाई के अस कड़ियाऊ कि इनके दूनो जन के हालत खराब कर देब। ये का समझे यहाँ? अबे जनते ना है, बियाहवा जस करावे जानी थी, बस काड़ के दुल्हनिया रखवावे जानी थी। ये जौन उनके सुटुक्काहव के बहुत कहे में चली रहा है। चलो तोरे जीजा से कहि के फोन कराई माई का, तो आवे तोहार माई और भैया, तब बैठवाई पंचायत, तब इनके मुँह में धुआं कराई। ऐसा ना जायु, ना हुआँ भौजाई लोग बाद में ताना देत ही। लेकिन दीदी, अबे जनिहे कि तोहरे घरे आई, तो तोहरे घर से लड़ाई झगड़ा मचाए दिहे, तोहरे दू जन के जीव का उ कई दिहे। ये लिए हम ना जाबे तोहरे घरे। अरे ते पागल ये, दीदी का कौनो झगड़ा के डर नाई ना, हम तो पॉइंट हेरत यही। अब मिल गया पॉइंट, अब बतइबे इनका हम, इनके देवर भौजाई के ना हम कचूमर निकाल देते, यही का जनिहे। बड़े मालिक बना हा पुरखा पुरनिया, सास नाई ना सास बनी डोलत यहाँ सुटुक्का हो। यही उम्र से बैठान होई गई, सारी टहल हमार बहिन करे, सब करे। हम तो सोचेन चला महतारी नाई ना, इनके गांठी हरदी नाई लागत ही, लगवाए दे, बियाह कराए दे। अतनी नीक सुन्नर बहिन हमार, अतनी करतबी कुली टहल करे, हैं? बताई थी तू चला तो, आज हमार खून फूकी गा है। आज से बिहान तक जब तक अम्मा ना अइहैं, तब तक इनका बिना कचरे दूनो जने के हमरे चैन ना आए ना। कचरब जरूर, तू हमरे घरे चला, तब अइहैं, अब वहीं कचरब। चला फिर दीदी, अपने समारू, हमार दोष ना दियो कि हम तोहरे जाती। तू आका चिंती फिकिर ना करा, तू जा, तू जा आराम से सुख से खाए के पहुड़ा, बड़की भौजी सब संभाल लेइहैं, जा। चला बहिनी, तोहरे जीजा के फोन करवाई अम्मा का, हमरे मोबाइल में तो उनके नंबर है ना, तोहरे जीजा के लगे है। हाँ, ऐसा तो निशाचर खिया बियाह करावे बिना मरे जात रहे हमरे सोनेस बहिन के। एनहु देखे हमार आँख फूटत है। यह होत है, बिटिया सुखे में परिया तो अगुआ दुआ पावत है, दुखे में परिया तो सारी जिंदगी बददुआ। अब तो हमरो बिटिया बा, न जानी के के बददुआ लागे। ये लिए आज हम दूध के दूध, पानी के पानी कराई के दम ले। बेटउआ, ए बेटउआ, अरे कहाँ घुसुर गए बिली मा? हुआँ हमरे बिटिया खिया दिक्कत होइ गए है, हियाँ तू धँसे जात है, हैं? तुरंत चले आवा। आवत ही अम्मा, हमार ना बेल्टवे मिलत है ना हैटवे मिलत है। रुक जा तनी कपड़वा पहिर ली ढंग से तब आई। चिरई जीजा लड़का खिलौना, हुआँ हमार बिटिया मुसीबत में है, हियाँ तू सजत है, मेकअप करत है। चले आवा, नाहीं तुहिन का उड़ाए देबे हम। अब हमरे बर्दाश्त से बाहर होत है। हमार बिटिया को हियाँ दिक्कत होइ गया है, चल के देखी। उनके जेठानी बहुत मलकिन बनी है, आज उनका बताउब हम घुंघटाहव का, ना उनके मुँह बजाए के आए थोड़ ताड़ के। अरे का कही, कानून के दिक्कत ही नाहीं, उड़ाई नहीं आया है होता आज। बहुत ज्यादा बनी जात यहाँ। हमरे सास ना आया है, तब अपना सास बनी बैठी यहाँ, घर के मलकिन, कमाए धमाए दमाद हमार, सिखाए सिखाए मारी हमरे बिटिया घर उजारे यहाँ। इनका तो हम बतउबे ना, बहुत ज्यादा बनी जात यहाँ। आ जाए तो इनके हम सारी हुज्जत कइके धरब। आज इनके सारा मलिकातब ना निकारि देहेन, तो हमहू का चंपा कली नाय। अरे अम्मा, एतना ना गुस्सा, रुक जा, पहिर ली तो आवत अही। जुतवो नाई पावत अही, काव पहिर के चला चली? हुआँ आन के गाँव में चले के है, वहाँ तो ऐसे चला जा, तब्बो कहिहैं सब कि एकरे कुछ छइये ना बा। हम कहत हई, उ छिंदी कटऊ चलावा दहिजरू पुतऊ, नाई ठीक ना होए, हमरे बर्दाश्त से बाहर है, हमरे बिटिया का दिक्कत यह है, हम हियाँ मेकअप में ना लागिए, हम खुद जवन धोती पहिरे है, वह पहिरे चलते। चला, आज हमें घरा दिखाई दे, हम अकेले चली जाइत नहीं तो, है नहीं तो, हमें इतना सबर नहीं है, ई महतारी करेजा है, लड़कन का मुसीबत में सुन के ना रह सकते। चल माई चल, ऊढ़ के कूढ़ पहिरे चलत ही। तै इतना बड़ी बंदुकिया काहे लइके चलत है? हुआँ का करे के इरादा है तोहार? हमरे साथे सूधे चले को चल ला। आ ई ऊढ़ के कूढ़ ई ना, आ बंदुकिया ले चलते ही उनका देवर भौजाई के उड़ावे खातिर। ऐसे भाई बिन होए न प्रीत, तुलसीदासो लिख गा हाँ। इनका डरवाओ बहुत जरूरी है। आज तीसरा चक्कर आए हमरे बिटिया चढ़ के मारे यहाँ ये देवर भौजाई। इनके दुइ जने के बहुत हाथ चले लाग है। आज हम तूर तार के धई आउब हथवा इनके। है नहीं तो बिटिया हमार दूसरे के घरे लुकान बैठी है इनके मारा। भला अगुआ के घर वही गाँव में ना होत है तो कैसे हमार बिटिया रह लेत है? अब वही सभे खबर देहे, बिटिया के फोन तक का छोड़ लेहे यहाँ। अब बताउब ना हम इनके, कौने सदी में जियत हाँ। जितना मांगे उतना मुँह मांगा दहेज देहेन, और बिटिया हमार पूरी टहल करत है घर के। गाँव के मेहरुए बखान करत ही हमरे बिटिया के। उछिंदी कटऊ, दहिजरू पुतऊ, तब्बो हमरे बिटिया के कदर नाय के आवे, सुकुट्टाही भौजाई घुंघटाही चक्कर। आज इनके घुंघटाहब तो हम गर्दनिये उड़ाई देबे। अरे अम्मा, अबे गड़ियो तो ना आया है जो बुकिंग के है, ऐसे का पैदल ही चली जाबू? अरे क्या सब भाया, एक नाय बर्दाश्त हुआ था, एक हमार सबके भाई रहे। तनी के खबर पहुँच जाए अगर ससुरे से कि बच्ची दुख मा है, लाठी लइके चले आवत रहे, गाँव भर के लठैत लइके आ जात रहे। एकरे तो जूना रेंगत है, तनिको बहिनिया से मोहब्बत ना रह गया है। ऐसी कौन सी बूटी मेहरुआ पिया दिहिस तोहार कि बहिनी भाई के कौनो मोहब्बत है ना रह गया है? तोका तनिको तोहार ना खून गरम होता है, का तनिको ना फड़फड़ाता है तोहार अंग है? बहिन हुआँ मुसीबत में, हियाँ तू बैठ के कहानी गावत है। हम कही थी खुनवा फड़फड़ाइन के का करे, पैदर दौड़ लेबू? बहुत जोर अब घाम होए लाग है, अब गा जाड़ा के मौसम। अब हियाँ से 4.5 किलोमीटर पूर पूर परत है, जब गाँव गंवई कई के जाबू, और रोडे रोडे जा तो 6 किलोमीटर। कैसे चलबू बतावा? पैदर चलबू? मोटरसाइकिलियो जीजा उठा लई गा हम। चल त चल, पैदल चल, हमरे सबर नाई है। गाड़ी वाला तोहार का जानी कौने घड़ी आए, हम तब तक इंतजार नाई कर सके। चला, 2-3 घंटा रहता लागे तो चल, तब तो सबर रहे जब दौड़ती रहबू रोडवा पा। यहाँ कहा नाय मनतू, अब घर के बूढ़े तो बिल्कुल नाय मनते। हम कहत ही तू घरे रहा, हम जाए के दीदी से मिल के मैटर जान के जीजा का डांट के चला उबे। नाय हम चलबे, बिटिया के हियाँ चढ़ के चलब, तोहार नीक लागे? वह बंदूक लेके चलती है। यहीं वाले गौवा वाले तोका जानत है कि तू कतनी डेंजरस यहा, वहू चल के दिखा दे कतनी खतरनाक यहा। एक बात बताई दे, तू हमरे पेटे के किरवा हम्मे ना सिखावा। हमहू खूब अच्छे से पता है कि हमरे बिटिया के घर आटे, लेकिन जो हमरे बिटिया का संकट है तो हमार जाब हुआँ पदा है। पहिले के जमाना में रहा, इतना संकट ना रहत रहा जीव का, तो ना जात रही माई बाप। अब जब उनके बापो ना रहि गा है, तो हम तो जाब, कौनो भी हाल में जाब, आज हम ना रुकब। तीसरी चक्कर आए हमरे बिटिया के मारे हैं ये सब, समझा? हम रोज रोज के ई तमाशा आज खत्म कई के आउब। या तो हम अलगौझिन कराए का आउब, उनका कहि देब कि अलग घर लइके रहा, और नाई तो वह रहिए अगर सोझे मलकिन, तब घुंघटाहो अलगे रहिए या ढंग से रहिए हमरे बिटिया साथे। हाँ, नहीं तो। अच्छा माई, चल। गर्मी के दिन आए हमार पिया, गर्मी के दिन आए हमार पिया, टप टप पसीनवा से भीजत अचरवा, टप टप पसीनवा से भीजई अचरवा, रही रही याद सताए हमार पिया। गर्मी के दिन आए हमार पिया, गर्मी के दिन आए हमार पिया। अबहीं चैतै लाग है, इतनी ज्वर गर्मी पड़े लागी कि कि पूछा जिन। एक जने यहाँ कटनी पिटनी के सीजन यहाँ ही ना चले आवे घर का, हम तो जाब ना। और एक जनी देवरान रानी हमरे झगड़ा कई के जाए के पटीदारे खिया बैठी यहाँ। अरे बैठी रहा, उन्हें घर से पार हो जाए। एक जने यहाँ मेहरारू जब से गए हैं तब से अपनो घूमत है गली गली। ई ना है कि घरे रुकी, हमहू घरे में ताला कुंजी बंद कई के आए खिया बैठन सरिया के लगे। हियाँ तनी हवा लागत है। अब अइहें तो बनवाइब खाब आज नहीं से, तब जनिहें बहुत ज्यादा बने जात है, न जाने कहाँ गा हैं। ए भौजी, हियाँ का करत या कुल घरा में हेर डायन? हियाँ पता ही नहीं है तार अगवारे पिछवारे, हियाँ सरीवा में बैठ के तू का करती है? का करत ही? हवा खात ही और का करबे? और तू कहाँ गा रहा? बिना बताए कहूँ जावा ना करा। कब से सोचत ही है कहाँ चला गया। हमार बहुत मूड़ पिरात रहा, हम खाब ना बनाए पाए रहन। सोचन तोहार मेहरिया चली गए हैं, तुहिन बनाए देबे। तो तू कहाँ कटी अंगुरी पर मुँह वाले हो? सीधे चल के खाब बनाए दा, हमरे भूख लाग गया है। ए भौजी, हमें कहाँ बनावे आवत? हम तो तुसे खुदे कहा आवत रहन कि आज दाल ही न बनायू, आज नमोना बनाए द्या। मटरिया आए बाटे उखार के खेतवा में से, जौन हमा से हरी हरी है, उहे तूर के जात है सीजन। अबहीं देखेन सुकलाइन काकी खिया खूब महकत रहा बढ़िया हींग कोहड़ौरी डारा निमोना। आपन मेहर घर से भगाए के घरे घरे बस खाब झांका, केकरे काव महकत है, केकरे काव नाय महकत है। हमरे बल पके यहाँ। अरे एक झापड़ तू मार दे, दू झापड़ हम मार दे, तो एके मतलब घर छोड़ के जाए के पटीदारे खिया बैठे? ई का मूड़े पे चढ़ाए है? तोहरन जाते मूड़े पे चढ़ी यहाँ। केहू के मेहरारू अगर मूड़े पे चढ़त है तो मर्दे के जाति चढ़त है। जाए के लइके आवा और नाय तो कह द्या कि जाए के अपने नैहरे बैठे। हियाँ पटीदारे खिया रह के ताना उलाहना सुनावत ताना रहा, समझा? ई नाय अच्छा लागत। या तो ससुरे में रहा या तो नैहरे में रहा, पटीदारे खिया रहा का मतलब बनत है? सही कहत हा, लेकिन भुखियो बहुत जोर लाग गया है। तब तक तू कुछ बनावा, हम जाई देखी। अब उ रहत रही तो टाइम से खबवा तो मिल जात रहा। हाँ। मटका ये सोझे ना पठवाए वाली हैं। जाए के उनका मटका भैंसिया का हमार घर जौन सिखाए सिखाए बर्बाद के हैं, हमरे देवरानी का सिखाए सिखाए मारी घर के नाश कई दी। तो जाए के उनका धमकाए दन निक के कह द्या कि हम थाना पुलिस कह दे, FIR कह दे तोरे परिवार भर के नामे कि हमरे मेहरारू के लाए के जबरदस्ती हियाँ राखे, हमरे घर में फुटमा से डारे यहाँ। जब तक उनका FIR के धमकी न देवे तब तक मोटकी भैंसिया ना पठवे वाली है। वो तो मजा लेती नहीं है हमरे तोहरे घर परिवार वालन के जाती। अब वैसे तोहार मेहरारू पागल ही जौन करे सिखाए में चलत है। अरे तनी के बियाहवा देखाए तो दी, आखिर और कुल खर्चवा हमरन सब तो झेलने कि वह दे दी ही। जौन तोहरे मेहरारू का वह सग लागत ही, हम पितियाउत लागी थी। अरे बुद्धि का हेर फेर आए भौजी, बुद्धि का, और कुछ ना। अकिलिए ना होत तो काहे के जाती? दुनिया अपने घरे मार गारी खाए के सही के लइके रहत है। भाग के जाए का मतलब? अब भागी रहो तो अपने घर का भगती, पटीदारे के भागे कौन जरूरत है? सारी जिंदगी सुनवावे खातिर गए हैं। हाँ तो जाओ, सीधे कहो कि हमरे मेहरारू का भेजत हो तो भेज देव, और ना भेजबो तो तोरे कुल घर के नाव, बेटवा के, बिटिया के, तोरे मटका के, सबके नाव FIR करबे कि हमरे मेहरारू का लाए के अपने घर में राखे यहाँ, लुकवाए यहाँ। सीधे ऐसे केस बनावा जाए के, तब जाए के वे भेजे वाली है, नहीं ना भेजिहैं। और जब ये पा ना मनिहैं तो कह दे या तो उनका नैहरे पठवा, हमरे घरे ना भेजतिया, नैहरे वालन से बात कीन जाए तब। नैहरे के नाव ना ले भौजी, नैहरे वाले तो उनके माई बहुत खतरनाक यहाँ। यहीं से कौनो मेर ले आए पावा तो ले आए पावा, उनके माई उड़ाए दे वाली यहाँ। अब जात ही कौनो मेर धमकाउब, देखा काव कहा थी। अपने राजा के कमाई पा तोड़ी थी खटिया, काहे फाटत है देवरवा तोहार छतिया। अपने पियवा के कमाई पा तुरी थी खटिया, काहे फाटत है देवरवा तोहार छतिया। ससुरु जे अइहैं हमारे काव करिहैं, ससुरु जे अइहैं हमारे काव करिहैं। दुआरे प बैठा बिछाई के खटिया, काहे फाटत है देवरवा तोहार छतिया, काहे फाटत है देवरवा तोहार छतिया। अपने पियवा के कमाही पा तोड़ी काहे फाटत है देवरवा तोहार छतिया, काहे फाटत है देवरवा तोहार छतिया। जेठा जे अइहैं हमार काव करिहैं, जेठा जे अइहैं हमार काव करिहैं। घूमबई मैं तो हटिया बजरिया, काहे फाटत है देवरवा तोहार छत। अपने बालम के कमाई प तोड़ी थी खटिया, काहे फाटत है देवरवा तोहार छतिया। आज बनइबे मटर के कचौरी। मटर उखार के आई है, बढ़िया हरियर हरियर हमस देख के मिक्सिया में पीस लेई महीन के, अब भूज भर के बनाए डारी। हमार ठो देवरनिया आए बाटे आपन घर छोड़ के हमरे घर में, तनी नीक के खाए ले। हुआँ बेचारी खाए का नाय पावत, बहुत उनके जेठान तसीहा दे हैं, न जानी कौन मेर के जेठानी अही, राक्षसिन कहूँ के। हैं, नहीं तो वाकई जीव ना आए, केहू के बिटिया ना आटे, नहीं तो मारी, गरियाई, भगाई। अब हमरे मर्द हाँ, अगुवाई के हमरे नैहरे के लगे के आटे, आखिर हमार बहिन तब है, हियाँ के देवराना जेठाना हुआँ के बहिन, ऐसे कैसे हम मारे देबे? हमरे गाँव में होते हुए भी अत्याचार कै लेंगे। आपन बिटिया जैसे वैसे दुगैर के बिटिया, सास ना आया है तो तू मरिबू गरियबू, कस के जेठानी हो, तोरे दया धरम ना आया है तनिको। ए भौजी हे, हमरे वरिया ताका, हमरे मेहररुआ के लाइक जौन घर में बैठाए है ना, हमसे बुरा कोई ना होए। एक बात बताइ देत ही, हमार तोहार बिगड़ जाए जी सारे जनम के, हमार मेहरारू सोझे हमरे घरे में पठे द्या, ना हम कइ देबे तोहरे पलवार भर पर FIR। एक बात बताइ दी, भइयो पा करबे, तोहरे बेटउआ बिटिया और तुहूँ पा, कि हमरे घर में सिखा सिखा हमार मेहरारू लाइके अपने घर में बैठाए हैं। ए दहिजरू पुतऊ, चले जाया हियाँ से, ना हड्डिया बूक के धई दिया बाय। हम सिखावे जाई तोरे घरे, जब देवर भौजाई मिलके मारे हाँ, ओकर पीठ नीली कई दिहा हा, तब ना सोचे हा कि का होए वाला है घर में तोहरे। आखिरकार बियाह करवाए है तो मरवा डरबे, काल का कौनो बात ही होए, के जवाबदेही दे, केकरे ऊपर जाए, हमरे ऊपर अतवाए। अब बहुत ज्यादा बोले के जरूरत नहीं ना, जबान खींच के धई दे हाथे पर लइके चले जाबे। समझ में आए? कौने बात के FIR करबे रे तै? तमीज से बात कैला भौजी, उल्टा चोर कोतवाल का डांटे, वह हाल है हमरे घर मा। तू के होथू दखलंदाजी दे वाली? पट्टीदार यहू पट्टीदार यस रहा, अगुवाई के है तो का सारे जीवन ठेका ले है? अपने घर मा बैठाए रहबू, या तो हमरे घर पठवा या तो उनका नैहरे पठवा। अगुआ घरे रहा कौनो मतलब ना होत। ऐ तो अबे तू हमें जानते ना आए, हम सुधारे हन बड़े बड़े का, तो तोहार बाकी है। एक बात तुम्हें अच्छे से बताई देत ही, चुप्पे चले जाए। उनके माई बाप का बुलाए ही, उनके माई उनके भैया आ जाए, ओकरे बाद सारा मामला सुलझ जाए। उनके मन कहे साथे ले जाए, उनके मन कहे तोहरे घर में कह के जाए। का बे, काहे चपड़ चपड़ करत है तने देर से? पहुड़ा ही कोठरी मा सुनात है तोहार। का बात यह है? मामला का है? काहे चिल्लाए आया है हियाँ तू? ए भैया, ई हमार तोहार ठीक ना होए, पट्टीदारी हो जाए खतम। एक बात बताए देत ही, चुपचाप इज्जत से हमार मेहरारू हमरे घरे पठाई द्या। तू के होत है हमरे मेहरारू का अपने घर मा राखे वाले? हैं? ई कवन बात या? या वह ससुरे रहा या नैहरे, अगुआ घरे रहा, का मतलब बनत है? एक बात सुना, बियाह हमार करावा है, अगर काल कदाए का कहूँ भाग गए, कहूँ कुछ कइ डारिस, ओकर जिम्मेदारी हमार यह है, समझे कि ना? यह लिए अपने घर मा राखी ही। ई दहिजरा पूत बार बार FIR के धमकी देता है, रुका एका कूटी दे, सही हो जाए अब्बे। का हुआ बे? का हुआ? काहे ते इतना ज्यादा बड़ा बुता नहीं? पहले मेहरारू के मार के हियाँ सोचता हियाँ एक धमकाई लेबे तू? तारा औकात कैसे ओका मा हाथ उठावे का? हमरे गाँव देश के बिटिया रही, हमार किन बिरा हो रहा? कौन गलती कह रही हो? ए भौजी, तमीज से बोला, तमीज से। अस ना बोला। कौनो हम ये तोहरे गाँव घर के नौकर ना हुए जौन यस ए बे कर रही है। ई कहाँ के भाषा है? काहे हमार मेहरारू अपने घर में बैठाया? जब उतना धतुरा पढ़ाई नहीं है तो काहे के ना उकर तू पठाई दे तू? ए तो तू लाई नहीं लिया दो चार ठो। रुक, रुक, हमहू दो चार लात दे सारे का। मेहरारू तो राख ना पावता, दूसरे के यहाँ एक बहुत कहानी बतावत। का सारा वो दो चार लात हमहू से लैला। अरे या मोरे राम, अरे भौजी दौड़ बचाओ, मारिस मोटकी भैंसिया, मारत यह है। और भौजी हमार हाथ उठ गया ना तो बहुत बुरा होइ जाए। अरे आराम के ख्वाब देखा, हमरे देवरे के मारत यह मोटका भैंसिया बुलडोजरौ। छोड़ दियो ना, हमसे बुरा कोई होए ना, एक्कई में तो लपेटब। बस खाए पे मोटी भैंस है, देही में दम नाई है, एक थपेड़ा मारो, ई लोहे का हाथ है, लोहे के, जहाँ गिरत हुआँ लाल कइ दियत है। आवा सुकुट्टा हो, घुंघटा हो, तोहरा इंतजार रहा, आवा। अरे भगवान बचाओ, ई मोटकी भैंसिया मारे डावत यह बुलडोजरवा। तैका कौन अधिकार है हमका मारे के रे? हैं? तै काहे मारत? एक बात सुन ले आज खूब अच्छे से, तोहे बता देत, हम तोहार देवरानी ना होई कि तू हमका मार के देवर भौजाई बगल कइ दिया। तोहका हम पेल के मारब, सही हो जाबू, समझियो? मारी डाइस भैंसिया, मारी डाइस मोटकी बुलडोजरवा। ए भौजी, चला हियाँ मार ना खा, ना अपुआ खा ना हम्मे खवावा। चला तू, FIR करी इनके कुल घर के ना, तब्बे मामिला बने ना, यस ना बने। हाँ देवर, चला, चला। FIR तू का करबू? बोलाए दे, जेके बिटिया आवत यहाँ रहतम पहुँची यहाँ। आवत ही अबके तोहका दुइ जन का, वनहू दुइ जन से कुचवाए दे, तब सही होब्या। तनी फोनवा लगा इनके महतारी के, कहाँ पहुँची यहाँ? ना त कहूँ सही के देवर के सिखाए के FIR वार कइ दे, बिना मतलब के थाना पुलिस में हमहू सभे फंसी। आज बहुत सही भइगा, पाइ गए चार छह लात घूंसा दूनो जने, अब सही रहिहैं। अब इनका ई होइगा ना, हाथ उठावे से डरइहैं। आवत यहाँ इनके माई और भाई, वोनहू सबसे लतिवाए दे, बस सही होइ जाए। हाँ, कुछ जने लाते के देवता होत, बाते से नाहीं मानते। बहुत दिन से समझावत हैं इनको, ओका परेशान न करा, ओका परेशान न करा, लेकिन माने का नाय है। चला, फोन मिलाई, देखी कहाँ पहुँच गए। हेलो, हाँ, प्रणाम अम्मा जी, कहाँ पहुँच गई? अच्छा, गउँवा के नगीचे हो? गाड़ी घोड़ा से ना आवत रहू? अच्छा, रिस के मारा पैदरे दौरी है। चला आवा। हाँ, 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 अबहीं हम अपने घरे राखे ही, नाई पठाएन, आ रही बुलावे। अच्छा, ठीक है, ठीक है, आओ। आवत यहाँ? हाँ, गउना करीब पहुँचे वाली हैं। रिस के मारा वह उनके भैया गाड़ी वाला देर करत रहा, तो अपने चली आई। चला, कौनो बात ना, ना आए जाए, वह बहुत अच्छी बात है। ठीक है फिर, चला, चाह पानी के इंतजाम करा, थकी हारी आवत हैं, तनी देर बैठी हैं, तब बातचीत करवावा जाए। अम्मा जी प्रणाम। और थक गए होंगे, बैठे, पानी वानी ले आई थी। का थकबे बिटिया, खुश रहा। जब आपन लड़का संकट में हो तो महतारी थकते नाय। हाँ, नहीं तो इतना नीच निकृष्ट के हमरे बिटिया का ब्याह होइगा, ऐसे हम बड़े दुखी माही। अब पानी अपने बिटिया बेटारो के यहाँ हम पानी न पीबे। अरे अम्मा जी, अपने बिटिया खिया ना पीऊ, हमरे हियाँ तो पी सकत हू ना। अरे ना बिटिया, अब वो नहीं के भाई पटीदार तो है, हम ये डीहे पानी ना पीबे, तो अपने हियाँ उनके हियाँ के बात करती है। हमरे बहुत जोर रिस लाग ही। कहाँ है उनके घरा? तनी हमें दिखाए दे, उनका घुंघटाहो का ना हम आज उड़ाइन के जाबे, और उनका दमदऊ का आज दो चार हाथ मार के जाबे। आए उड़ाए के जाबे करिहैं अम्मा, देखत ही ना आए ना बंदूक संदूक लइके आए हैं। अम्मा तू धीर धरा, आज ना तोरे दमाद और उनके भौजाई का खूब यहीं पेलेन है, मार थप्पड़े थप्पड़ उनका गिराई दिहन है। आए नहीं बजिंदा लड़े हमसे कि जात ही तोरे पलवार भर पर FIR कइ देबे, हमारे देवरानी अपने घर में राखे, तोरे दमादऊ आए रहे धमकी दियत रहे हमका। हम कहे रुका दहिजरऊ पूत, तोहे अब्बे सुधारे देई थी। तू जाने ना केकरे मुँह लाग हा, बड़की जिज्जी के। है नहीं तो हमरे रहते हुए तू चिंता ना करा, हम इनका दूनो जन का सुधार देबे, दूनो परानी मिल के। ये तो तोहरे दमाद लतना मुकना मारे हैं, हम मार थप्पड़े थप्पड़ गिराए देहन। बहुत नीक काम किहो, बहुत नीक, सराहनीय काम है। यह हम चाहत रहन कि इनके दूनो जने के कुटाई हो जाए, यही बिना बेटवा के लइके आए रहन। हाँ, नहीं तो। ए दीदी, पनिया लाओ पी लेई, हमरे पियास लागी। चाह लाई देतू तो ज्यादा अच्छा रहा। यह बेटवा देखे हमरे ना आँख फूटत यह सबेरे से। हुआँ मद्धो मद्धो तैयार होत है, हियाँ आई चाह पानी, ई नाय बहिन के मैटर सॉल्व कइन के पानी पी। पता ना कैसे भा आई। अरे अम्मा, रिसिया ना, लड़िका आहे, अतरा दूर पैदर चले, और वह से भुखाए पियासा होइ गए। हाँ, ये भुखाए पियासा होइ गए, नौजवान होइ के, और हम 70 साल के बुढ़िया होइ के बे तरोताजा है। अरे इन्हन का का कही, ना इन्हन का जवानी जनान, ना बुढ़ापा। कौनो बात ना है अम्मा, बहिनी खिया आए हैं, खाए पिए के उनके अधिकार है, हम लिहे आई थी। अरे यार मोरे भैया, अरे भैया बहुत मारिस हमें, दोनों मिला मिली। अरे आ भैया बीरन, अरे भैया हो। चुप रहा दीदी, चुप रहा। अब आए ही ना, देखत ही ना आया, अम्मा बंदूक लइके आया, आज उड़ाइन के जइहें उनका, आज इनके हाथ गोड़ सही कइके चलब। अरे अम्मा हो, अरे माई, हमें बहुत मारे, बहुत नरक के घर मा आई गए मोर मैया, हमें लइके चला मोरी माई हो। ए हमार बिटिया, जब से तोहार फोन का बच्चा हमार हमरे बेचैनी धाए बा, आज बिना इन्हन का पेल के मारे जाब ना। तू चिंता न करा, जतना गोदाही तोरे देही पे जतना परा हुए, ओके चार एतना घुंघटा हो के परे, ओतने तोहरे मर्दे के मार कूट के जाब। एक ठो तोहार सुहाग है, नाई उड़ाए जाइत हम उनका। ई तोहरे महतारी के सिद्धांत के खिलाफ है, कोई के बिटिया पर हाथ उठावे। हम आज तक अपने पतोहू का रानी बनाए के राखे ही, जैसे हमार बिटिया वैसे कोई के बिटिया। कैसे इन्हन के हिम्मत पड़ गया हमरे बिटिया पर हाथ उठावे वाला? रिश्तेदार हमार यहू आके पटीदार के दुआरे बैठी है, हमरे दुआरे जगह नाई है। या इनसे नीमर पातर है, पक्का खंध बनाए ही बिल्कुल चमचबउआ मकान संगमरमर लगा हमार है, हैं? माई बिटिया एकदम में से हमार बदनामी करावे के तुलि गया है का? ए घुंघटा हव, तनी जबान संभार के बोलियो। रिश्ता में बिटिया न लागत हो तो जवन भद्दी गारी देत कि सुन के तोहर कान के किरवा झर जात है। का समझे रे तै? तेरे दुआरे जाबे पपिनिया, जहाँ हमरे बिटिया का मारे गरियावे लोग, हुआँ उनके दुआरे बैठे लायक है? तोरे दुआरे कदम न रखब। आ तोर कैसे हिम्मत भय हमरे बिटिया पर हाथ चलावे के, हैं? यही बंदुकिया लाए तोहे आज सुधार के जाबे, तूर तार बैठाए देब, समझियो? अरे दामाद जी, तोहार गोड़वा पूजे मुड़वा ना फोड़ डारब अबहीं यहीं। हमरे बिटिया के सुहाग ना होते ना, त तू का दूनो जन का उड़ाए के जाइत। कैसे तोहन के हिम्मत पड़ी हमरे बिटिया पे हाथ उठावे का? अपने बिटिया करम ना देखियो, एक झापड़ लाग है, आज पटीदारे खिया बैठी गई। है नहीं तो हमार घर ना आटे, हमार बेइज्जती ना होता। काहे देखी अपने बिटिया करम, कवन लड़िका आही वे घर के कि तू सब झापड़ मारा, काहे के मारियो? हैं? यह बात तो रही कि पाँच रोटी तोहरे ताई बनावे, दुई रोटी अपन, दुई अपने मर्दे के, काहे के बनावे दुई रोटी अपने मर्दे खातिर, और काहे के अपने खातिर दुई ठी? तू मर्द हू पाँच ठो खाबो और सब दुई ठी खइहें, काहे के तोहार कानून चलता है? एक बात का ध्यान राखो, हमरे बिटिया के तू जेठान यहू सास ना है, राखी लगा के जबनिया खींच लेबे, समझे? जौन खसर खसर तोहार जबान चलत है, हमसे ना तीन पाँच कियो ना, बहुत बुरा हो जाए। तो जे घर के मालिक रहे, ओके कहा मनइन का परे, एमा कौन सी बड़ी बात कह दी हमार भौजी? ए जीजा, ज्यादा भौजी भौजी ना कहा, समझ में आए ना? बियाह हमरे बहिन के साथे बा, भौजी के साथे ना है। होश में रहा, ना ठिकवाई के जाबे अब्बे, समझ्या? अबे तक बोलत ना रहन, तोहार इंतजार करत रहन। हमरे बहिन के जतनी चोट लागी है, उतनी बनाए के निशान तब जाबे तोहरे देही पा। और हमसे तीन पाँच न क्या, ना तोहार घर दुआर कुल फुकाई देबे के जाने रहा। शुद्ध मरई लेहा होश मा। उनके बात के विश्वास ना करा सासू अम्मा, वह तो झूठ बोलत यहाँ। एक झापड़ हम मारे न एक ठू भौजी। ए अम्मा, अम्मा बहुत मारत गए, नील परिगरा ना हुआ, बड़की जिज्जी से पूछ ला। तू का समझे हा हमका, पागल वागल? होश में रहा दूनो जने। हमरे बिटिया के लई जाए के इज्जत से घर में राख्या। रही बात, जितने क मलकिन तोहार भौजी आई, उतने क हमार बिटियो आ, कहूँ न पराए ना घर मा आवा, वहू के आपन घर आ, ठीक? आइंदा से सुन लेहन कि हमरे बिटिया के ऊपर हाथ उठा या केहू जने बलहन बोले या गारी गरौज किहा, देख रहा तू, लइके बंदुकिया आई, अब किन उड़ाइन के जाब उबे तो। बहुत सही कही अम्मा, एहर ओहर बिटिया काहे के दिन बिताए? बिटिया के जहाँ बियाह गवन भा है, हुआँ रहे ना। लइके जाए इनका, आराम से रखिहैं, नाहीं तो ठीक ना होए। आज हमहू लतनौ मुकनौ दिहन देवर भौजाई का। शरम ही ना आवत केहू के घर उजाड़त की। आपन मर्द कमाए के पठाए हैं, दूसरे मर्द का बरगलवाए हैं यही मा। मेहरारू मर्द मा लड़ाई लगाए के अपना रानी बनी बैठी हैं। हाँ अम्मा, अम्मा अब की मारिए तो हमहू मार देब, हम बताए देत ही, हम बर्दाश्त अब ना कर पाउब, बहुत बार मार खा चुकी है इनके सबके। हाँ, बात सही है बिल्कुल। तोहार जेठान अगर मारी तो तुहू झोंटा उखाड़ के मारू। लड़े का है, बोले का है, मुँहे से लड़े बोले। हमरो सबके देवराना जेठाना मा रहा, लड़े बोले के हम सब मुँहे से लड़त बोलत रहन, है नहीं तो। ए जीजा, हमरे बहिन का इज्जत के साथ प्रेम से घरे लइके जा। अब एक मोबाइल फोन दइ दिहा, आइंदा से कभो मोबाइल छुआरे के कोशिश किहा ना, तो देख लिहा तोहरे शरीर पर चमड़ी तो ना रहाई देब, एका जान लिहा। चला ललका, घर का चला, दुलहिन चला। अम्मा, हमरे घरा ना चलबू? चला। नाहीं बिटिया, वह घरे में तुहिन जा, हम ना जाबे। हाँ, नहीं तो। हम ही कही थी, जा खुशी खुशी रहियो, तुहू अपन टाइम से काम बूत के जायो, कौनो हिचकिच ना किहो, ठीक है ना? तुहू बचाए के रहू समझदारी से। ठीक है अम्मा, हमार शिकायत न पउबू, बस यही दुई जने न कुछ कहा तो। हाँ अम्मा, ये एको गलती ना करती, यही दुई जने यहाँ देवर भौजाई अपारबल। अच्छा, अब चला घर का, पटीदारे के दुआरे ज्यादा देर हम ना खड़ा हो सके। सही कहेन ना दीदी? हे दीदी, तू चहियो पनिया ना लाऊ। ए भैया, चहिया पनिया का बताई, जैसे गए चहिया चढ़ावे जुरते इन्हन का आवाज आवे लाग देवर भौजाई के। हम गए चली देखी ना कुछ उल्टा पुल्टा इल्जाम लगाई दे, ये मारे चलिए। तू चला चौका में बैठा, बढ़िया निमवाना भात रोटी बनाए है, घुघरी बहाए खा, तब तक हम चहियो बनाए देब। खा पानी खाए के चाय पी के तब जाया। चल दीदी चल, आज अम्मा घरे खाबो ना बनाए हैं। भैया बहिनी लोग, आप बतइहैं कि हमार सबके फैसला ठीक रहा कि नाय, हमरे सब अगुआ के सही रोल निभायन कि ना निभायन। कैसा लगा वीडियो, कमेंट में बताइए।